कहो झिनकू के मम्मी, ई झिनकुआ के ससुररिया वाले कुल बड़ा वीआईपी लागत है यार। नाही, तोहरी नाईं धुरभिच्छ हुए, कुल लइ लइ जाए पुरबहा घर पाटे हैं। अरे यार, कहूँ तो शांत रही करो, समधियाने आई, इज्जत पानी के ध्यान रखो। हमरे कहे के मतलब ई रहा कि ओका हरदम हर बात में कहत रही, "दलिद्दर के बिटिया, दलिद्दर के बिटिया, दलिद्दर के बिटिया।" अब देखो कैसा है, हाँ, बिना जाने बूझे केहू बोल दिए थे। एक बात बताओ, हम दलिद्दर के बिटिया ना जानब तो का अमीर के बिटिया जानब? जब कुछ एक फूटी कौड़ी नाई लेके आई अपने नैहरे से, तो और काव जानब हम, काव जानब बताओ? अब बहुत चाव चाव ना करन, पकड़ के मस्तिया पे चाप दे वही मार देवलियम। ई तोहरे पूत राम के गलती है ना, हाँ? ओका पता नहीं का बाती में लाके बझाइन, और जब घर वालेन से नाराज होई के बिना मन के शादी कीस, तो घर वाले कितना दान दहेज दे दिए भाई, वो तो जान लो सब स्वीकार कर लेनी है, बड़ी बात ही है। ई बताओ, जे स्वीकार कर लेत है, जेकर बिटिया अपने से कर लेती, ते फिर दोबारा बियाह नहीं करत अपने बिटियन के? बताओ, ई कुछ देत लियत नहीं? अब इन्हें बुलाई के फिर से शादी कर दे चाही, दान दहेज दे देते नीक के, तब तो जानी। अरे यार, तू तो दाने दहेज में हो यार, केहू बस सुने काव कही कि कितना दहेज के लालची हैं। भली भाई, शर्म नहीं लागत तुम्हें मांगत ई कुल कहत? नहीं, नहीं, मांगे के बात हम नहीं करी था, लेकिन मनई अपने मन से कुछ तो दिया था कि चार मनई देखाए के परी। और एक बात बताई दिए, गिरा से गिरा मनई मोटरसाइकिल पाइन है, और हमरे एक जने साइकिल तक नहीं पाइन है, साइकिल तक। तो काव कही, दलिद्दर घर के बिटिया ना कही तो का अमीर घर के बिटिया कही? बताओ, तोहरे लाख भरा हुआ है, हमसे उसे मतलब नहीं है, तो दिहो काव साले। और समधन जी, क्या हाल चाल है? ठीक है समधन जी। अरे झिनकू बप्पा, जब यही ऐसन यही परकटी तो बिटियावा काहे न रहे दादा? अरे चुप रहो यार, मॉडर्न फैमिली है, आधुनिक जुग में सब ऐसे चला, तो ही नहीं सब पिछड़ा उछड़ा थोड़ा है। अरे समधन जी, का हाल चाल है? अरे समधी जी, आप तो बहुत दूर बैठे हैं, आइए आइए, इधर बैठिए, बेड पे बैठिए। एक बात ही तू जान लियो, जाओ तो खुश हो के हर आयो बेड के अलंग ना, तो घरा चले खसा झवा का, एक बात तू जान लियो का। अरे नहीं नहीं, हम यही ठीक है, आराम से बैठा आई। मम्मी, चाय पीजिए। हाँ बिटिया, पी रही हूँ चाय, थोड़ी ठंडी हो जाए। आओ आओ दुल्हन, आओ निकल आओ हिलंगिया, बाबू सोई गए। अरे समधन जी, ये बताइए, हमारी बेटी से कोई शिकायत उकायत तो नहीं है आपको? नाही समधिन जी, ऐसन कौनो शिकवा शिकायत नाही है। और दिना में 12-12 बजे तक सोवत ही। अरे हमारे यहाँ तो घर घर लोग देखते हैं, बच्चा बच्चा देखता है, लेकिन अब इनको क्या कहें, वहाँ गई थी ससुराल में तो उनको छोड़ देना चाहिए, 1-2 घंटा देख लेना चाहिए। अब इतने इतने रात तक तो नहीं देखना चाहिए कि सुबह तुम उठ ना पाओ। अरे मम्मी, ऐसी कोई बात नहीं, हमारी सासू मम्मी इतना प्यार मुझे करती, इतना प्यार करती कि सुबह उठ के सारा काम कर लेती है, मेरे लिए कोई काम ही नहीं छोड़ती, तो मैं क्या करूँ उठ करके? अरे सच में, वाह, बड़ी अच्छी बात है। और मम्मी यही नहीं, अगर मुझे लेट हो जाती है उठने में ना, तो सासू माँ मेरे लिए चाय भी बना के ले आती हैं, कहती हैं, "लो बहू उठो पियो।" और बहू भी नहीं, बेटी कहती हैं। और इतना नहीं मम्मी, मैं तो सोचती हूँ भगवान सबको ऐसी सासू मम्मी दे, ठीक है, क्योंकि सबका जिंदगी सफल रहे। अरे हमार बिटिया, तू चहिया पहले पी लियो बच्ची। अरे मम्मी, मैं चाय पीती नहीं उतना, मुझे पता नहीं क्यों चाय अच्छी नहीं लगती है, ठीक है, और पीती भी हूँ तो बहुत ठंडी करके पीती हूँ। तो मम्मी आप पियो, मैं बाद में पी लूंगी। और समधन जी, खाना वाना हमारी बेटी सही बनाती है, ठीक ठाक? खाना वाना, अरे मम्मी जी, सासू मम्मी मेरी खाना बनाने ही नहीं देती हैं, कहती है, "रहने दो बिटिया, मैं खाना बना लूंगी।" अरे समधन जी। हाँ हाँ समधिन जी, का कही, हमार बिटिया पतुआ सब यक्का हम मानित है। अरे भैया, का कही, बहुत कुछ सोचे रहे कि चलो भैया ये कहब, लेकिन अब का कही, हमार तो ई मुँह बंद करवाई दिहिस दादा। अरे कुछ चलो हो लोग सोचबू मैडम। अरे समधिन जी, जैसे बनता से आए रही तो फिर बनतवा बनत है तो पठाई दो सजावा भरे में, वापस चला जावा जाए हमरे सब। अरे समधी जी, लग रहा है कि आप ऊब गए हैं। बैठिए, हम अभी थोड़ी देर में आप सबको ले चलती हूँ, पार्क वार्क घुमा लाती हूँ। नहीं, सब नाई जइहैं, ये झिनकू की मम्मी है तो चली नहीं पावत ही, कुछ नस वस खिंच गया है, तो चलो हम टहरी आइब। अच्छा समधन जी, ऐसी बात है? अरे नहीं समधिन, ऐसन कौनो बात नहीं है, हमार तकलीफ तो है हमें, लेकिन जब आप कह दिहु ना तो हम पहाड़े चढ़ी जाब, पैदल चलब कवन बात ही है। घरवा चलो ना, देखो तो कहाँ कहाँ नस खींचत है, तू अकेल जाए मारा कहाँ करे हो? अरे यार, हम तो सोचन तू कहाँ पैदल दौड़बू, थक उक जाबू, तो तोहरे मुँहे कहन, तू यार उल्टा समझत हो। नहीं, नहीं, तू हम्मे इतना ना मोहाओ जानियो, इतना ना मोहाओ हमें कि भारे में झोंक दियो। क्या हुआ मम्मी जी? अरे कुछ नहीं बिटिया, यह कहत रहेन, जब से तुम्हें देखेन ना, बाबू के देखेन ना, तब से उन्हें कहत है करेजवा में छोड़े रही, ऐसे घर लिहे चली। तो वह कहत रहेन झिनकू बप्पा से कि समधिन से कहा दिना उना धरे। अबे हमार दिन उन काव धई जाई हो समधिन? सुबेरे विदा कइ दियो, जाना तो दुई जने आई और दुई जने आके बैठा आई। और घरा कौनो साइड टाटी वाटी उजाड़ के लेके और चला जाए, जौन को धरा घरा में। अरे नहीं समधी जी, ऐसी कोई बात नहीं, इनके पिताजी को हमने फोन कर दिया है, उधर से वो मिठाई और लाई बतासा सब ले आएंगे और कपड़ा उपड़ा भी लेने मैं सुबह जाऊंगी, उसके बाद लेके आऊंगी, उसके बाद मैं विदा कर दूंगी। ले जाइए, आपकी अमानत है। चलो ठीक है समधिन। मम्मी जी खाना लगाए चल के, आप सब चलिए खाना खा लीजिए, नहीं तो खाना ठंडा हो जाएगा। अरे बेटिया ठीक है, चलो लगाओ, काहे से भूखा लाग रहा ना, चलो लगाओ खाना ना खाए लिया जाए।